बड़की जीजी, आओ खटियो बैठा, का भुइयाँ बैठी हउ भला भनई के? अरे नाहीं रे लड़की, हम यहाँ बैठी है सही बाटे, देखत है तोहर खटिया केतना सल्लाह बाटे। अब बैठ जाब खटिया पे ना तो चर से खटियो टूट जाई, खटियो तो टूटबो करी, हमार करिहइयाँ और होइयाँ टूट जाई दादा, तेसे बढ़िया हम ही सही है। हाँ जीजी सही कहू, खटियवा तो पुरान हुए, खटियवा ई हमरे आजा बाबा रहे ना तब का है, तेका सहेज के रखे ही अपने आजा बाबा के चीन्ह है। हाँ ललकी, अपने आजा बाबा के सास ससुर के चीन्ह रखे रहे के चाही। हमहू रखे है चीन्ह अपने बाबा का। हाँ, चौका बेलना ला रहे ना बम्बई से, तो हम रखे है। हे बड़की जिज्जी है, अब हमरे सबके कैसे गुजारा चली हो, कैसे चली गुजरवा हमारी जिज्जी हो? काहे रे, का बा ललकी, कवन ऐसन बात है गे दादा कि गुजारा नहीं चली? अरे ये मोर बड़की जिज्जी, जनतिउ ना टमाटर केतना महंगा आइ गे, एकदम सोना के भाव बिकात बाटे। तो जिज्जी हो, जब तक सब्जिया में टमाटरवा ना डाला ना, तब तक सब्जिया में स्वादवा चुटुक नाय बनत मोर बड़की जिज्जी। राम जाने कहा थी, एक महीना से हम सब्जी पेट भर के खाना खाए नाय पावत हई। राम और राम कहत हई। हाँ ललकी, बतिया तो सही कहे दादा। अरे हम तो दूसरिया तीसरिया चटनी बनावत रहन टमाटर का, और हऊ वाला चटनिया बनावत रहन दिए, जने से लंबा लंबा पियजिया काट दे, टमाटरवा काट दिए और हरे हरे मरचवा काट दे, ओका वही में गोली मसाला डाल दे। राम जाने तीसरिया हम ओका खाई, तीसरिया खाई, जाने भगवान जब से टमाटरवा महंगाई गए तब से हमरे रुआ आस नाई गिरत बाटे। अरे बताओ मोर बड़की जिज्जी, अपने सबके आदमी कमातो नाहीं इतना कि अपने सबके महंग महंग टमाटर लाए खइहैं आए। अरे नूनो तेल खिया देत है ना, उहे बड़ी बात बाटे। अरे हाँ तो ललका यह गउवा में केतना कमाई लिहैं, खेती बारी कइ लिहैं, केहू छपरा छाई लिहैं, केहू कुछ कइ लिहैं, तो इतना में कहाँ गुजारा बसर हुई है? बड़की जिज्जी, तब कौनो रास्ता निकाला हो, कैसे टमाटर खाए जाई? हमार मना तो एकदम तरसत बाटे टमाटर खाए बिना। अरे ललकी, तोर तो मने तरसत बा, हमार तो करेजवा फाट जात बा, टमाटरवा नाहीं खाए के पावत है, जाने भगवान। तब बताओ मोर बड़की जी, का होई है? कौनो उपाय लगाओ जिज्जी हो। या ललकी, अरे देखनहिया, हाँ रे देखनहिया, देखनहिया के बुढ़वा सल्लाहवा बोए रहा राम जाने टमाटर, फरा होई रे, खूब अछने बिछा, खूब टमाटर के पेड़ बैठाए रहा। अरे हमारे जिज्जी, तब तो चला हो, चला हमारे जिज्जी, टमाटर तूर लाई, तूर लाई भतरा काटी मई से। लेकिन ये ललकी, देखनहिया, देखनहिया कहिया भतरा काटी, मने अपने सबके संगरी उठत बैठत कुल काम करत रही, घास भूसा, तबो, तबो एक्को टोकवा नाय बताइस कि हमार बुढ़वा टमाटर बोए बा। रामो राम कहत एक्को टोकवा नाय बताइस, ना तो ना मुच्छिन कर ढारे होइत। अरे हमारे जिज्जी, अबहिन देखा चला फरा बा कि नाई। हाँ, हाँ, चल रे ललकी, चल जल्दी। अरे मोरी मैया रे मैया, अहि रे दादा, अरे बप्पा रे बप्पा, ई देखनहिया, देखनहिया भतरा काटे के बुढ़वा एतना टमाटर बोए बा। अरे बाप हो, जैसे मोती फरा बा रे बाप हो बाप। अरे ये हमारे जिज्जी देखनहिया, देखनहिया भतरा काटे नाई बताइस हो। मने तुमसे एतना बात व्यवहार, तुम्हें बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहा थी, लेकिन भतरा काटे नाई बताइस हो मोर बड़की जिज्जी कि हमरे टमाटर फरा बाटे। भक ललकी, मने देखनहिया भतरा काटे का बताई रे। जानत ना ये मने एतना महंग टमाटर बा, 200 रुपया किलो चला जात बा भाव। अरे बुढ़वा, देखनहिया भतरा काटी तूर तूर खूब बेचत हन, पैसा कमात हन भतरा काटी। अब रह जा, अब रह जा, हमसे बच जाए टमाटर ना, तो हमार नाम मोटका देवी नहीं। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हउ, सही कहत हउ हमारे जिज्जी हो। हमरे सब टमाटर तूर तूर लइके चला जाए, घरे धइ लेवा जाए थोड़ी सा और बेच लावा जाए मोर बड़की जिज्जी। यह टमाटर बेच बेच के ना अपने सब हम नीक के गहना बनवा लेवा जाए, काने में के झुमका बनवा लेवा जाए मोर बड़की जिज्जी हो। हाँ रे ललकी, सही कहे रे, ई तो झुमकवा के हम तो बतिये भुलाइ गेन रे। हम तो पाँच तल्लहिया दादा झुमका बनवाइब। अरे ये मोर बड़की जिज्जी हो, अब देर ना करो, देर ना करो हमारे जिज्जी, तूरो तूर के लइके भाग चलो। नाइत, नाइत कहूँ देखनहिया भतरा काटी, या बुढ़वा सल्लावा आ जाए तो जाने भगवान हमरे सबके इज्जतिया मिट्टी मिल जाए, मिट्टी में। पूरा गौवा के बोलाए के अपने सबके एकदम मुँह में करिखा पतवा दिए पूरा गौवा के। हाँ रे लड़की, चल, चल बहिनी, जल्दी, जल्दी तूर। हे, जब से देखा तुमको हम तो खोए, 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 खोए रहते हैं। हरे रामा भीजत मोर ई सड़िया बदरिया घेरे रे हरी। कि हरे रामा भीजत मोर ई सड़िया बदरिया बरसे रे हरी। कि हरे रामा भीजत मोर चुनरिया बदरिया बरसे रे हरी। तूर भए? अरे ये ललकी, अगर तूर भए हो ना तो चल, चल दिए चल ना, तो कहूँ देखनइया भतरा काटी कर बुढ़वा यहाँ नहीं जाए। अरे हमारी जिज्जी, बस बस दुइ चार ठी और तूर ली ना, ओकरे बाद तुरंत चलते हमारी जिज्जी, ओकरे बाद चलते है। ये बड़की जिज्जी, अबकी कहाँ ई रहिया धइ के जात हो? अरे ये ललकी, जौने आयन है ना, जैसे उ मेन रास्ता हो मेन, और चाहे जब चाहे जे आ जा सकत। हाँ, ई पीछे वाला रास्ता है, पीछे वाला है, ऐसे ना कि पकड़ू ना पाए अपना सबके ही नाते। अरे हे, ए, कवन हो रे हमरा टमटरवा खेतवा में, कवन हो रे भतरा काटी, कवन हुए? देखो हमारे जिज्जी, नउवा जैसे लियब न कहा वैसे भतरा काटी प्रकट हो जा प्रकट। अब दादा अपन जान बचा बचा भागा, ना तो राम जाने देखनइया भतरा काटे ही अपना सबके जुल्फी झोटा उखाड़ उखाड़ मारी। मने हो देखा दादा, टमाटर इतना महंगा बाटा, भतरा काटे वहाँ टमाटर चुरावे, टमाटर तूरे आए हैं। जैसे इनके भतार बोए बा, इनके आजा बाबा बोए बा, हाँ, इनके सास ससुर बोए भतरा काटो कि आज तूर के लेके जाते, रह जा, रह जा, भतार काटो आवत है। हे चरकटवा के बिटिया वे, चरकटवा के मेहरारू वे, चरकटवा के पतोहिए, कहाँ जात रे भतरा काटी भाग भाग, कहाँ जात? रुक, रुक, भतार काटी, रुक। भागो, भागो, हमार जिज्जी, भागो। अरे हाँ, भाग, भाग रे लड़की, भाग। अरे ये हमरे आजा बाबा मेहरारू, कहाँ गए भतरा काटो, कहाँ गए हमार कुल टमटरा उछिन के गए भतार काटो हो। देखा तो भैया बाबू लोग, मने इतना महंगा टमाटर बा, हाँ, और भतरा काटो एक एक टोकरी भर भर तूर के लेके गए टमाटर, हाँ। उतना टमाटर में कहत है भैया बाबू लोग, विश्वास नाई परी, उतना में तो हमार काने में के झाला आ जात। लेकिन हमार नाम है दखना, दखना, हम पीछा छोड़े वाली नाई है। उनका भतरा काटे पूरा रास्ता भर देखा, पूरा गांव टकटोरा ढारब। और जैसे पाए गए रामो राम कहत है, यह मेर गुलब, यह मेर गुलब ना, कि दोबारा दोबारा चोरी करे जुर्रत नाई करे भतरा काटो लोग। अब चलत है भैया बाबू लोग, उनके सबके बिना पकड़े ना आज तो हम मानब नाई, चाहे जवन हो जाई। और अगर हमारी वीडियो अच्छा लागो ना भैया बाबू लोग, तो वीडियो लाइक कर दो, और चैनल पर नया हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दियो। और अगर के दोबारा हमार टमाटर तूरे आई भैया बाबू लोग, तो कमेंटो में बस एक झलक बताए दियो, ना तो फोन कर दियो, हम तुरंत तुरंत रंगे हाथे पकड़ भतरा काटो लोगन के।